हेलो दोस्तों। सबको अभिषेक कॉमेडी शो की टीम के तरफ से प्यार भरा नमस्कार, नमस्ते। जैसे आप सभी लोग जानते हो कि आज विश्वकर्मा पूजा है, तो हमारी टीम की तरफ से आप सभी को विश्वकर्मा पूजा की बहुत बहुत बधाई। बधाई हो। आप सभी, भगवान विश्वकर्मा बाबा आप सभी को हमेशा ऐसे खुश रखे और तरक्की के द्वार पे हमेशा ले जाते रहें। अब आगे कुछ गंगू भैया हमारे बताएंगे, यानी हमारे डायरेक्टर भैया राम पटेल जी। बताओ। भैया हरे, काका हरे, माई हरे, बहिनी हरे, दादा हरे, भौजी हरे, सबका यही कहब कि जैसे आप सब तरक्की करता हैं, आपका तरक्की देख के हमहू सब तरक्की करते हैं। सही बात। तो तोहरे खुशी में हम शामिल होई, हमरे खुशी में तू शामिल हुआ। तो विश्वकर्मा पूजा के उपलक्ष्य में सबका हम इहे सब कहे चाहित है कि भगवान विश्वकर्मा। विश्वकर्मा भगवान, अगर कोई भाई रोजगार है, मतलब जो भी आपका बिजनेस, तो भैया रे, विश्वकर्मा भगवान आप सबकी रोजी रोटी में इतना बरकत दे, इतना बरकत दे जितना कही ना पाए। जितना हो ही सके उनसे। हाँ, कही ना पाए कहा था। जवन ही पेटिया रखे हैं भैया रे सबके, हमेशा भरी रहे, भरी रहे, रखे के जगह ना रहे। हमार सबके यह कामना है कि आप सब तरक्की करें, हमहू सब खुशी रहब, हमरे खुशी में आप शामिल हो, आप खुशी में हम शामिल हो। तो और का, सही बात है। विश्वकर्मा भगवान का आज त्योहार है एक। हाँ भैया। अरे हमरे के यहाँ आल्हा होता है यार। हाँ भैया। केहू का आल्हा, भाई साहब, जब तक आपके लगे ई वीडियो पहुँचे तब तक आल्हा खत्म हो चुकी रहे। तो लेकिन आल्हा का प्रोग्राम बंद हो चुका, काहे बहुत पानी बरसाता है। अब वीडियो शूट करे जात रहे तो हम कहे लावा आप सबको ब्लॉग ही बना के दे दी। बाहर बारिश होता है। बाहर बारिश बहुत ज्यादा होता है तो लेकिन हुआँ भैया मालिक नेवतो है भैया। कहाँ हो? मोहन नेवता दे लड्डू खाए के। अरे। नाही, जहाँ आल्हवा बाटे भैया, तोका ना पता रहा का? कहता नेवता, आल्हा आया, नेवतो धइए हुआँ। हमका आल्हा के बताए रहन भैया। नाही, हुआँ छोला मिले, समोसा मिले, लड्डू मिले यार। तब ये कहे सवेरे हम खाए के ना जावे, लेकिन एका ना जान पावत रहे कि विधायक कहाँ से बोलत हैं। हाँ। भाई, हमका जौन मैसेज मिला रहन कि पूरी टीम के साथे सबका आवे क्या है, बारिश हो गई तो टीम ना जाए पाए, तो भैया सबका विश्वकर्मा भगवान का ढेर सारी बधाई। ये पर्व आप हंसी खुशी मनाते रहें और खुश रहें। हाँ, आपके जीवन में हजारों हजार खुशियाँ बहार रहे। और एकरे बाद बहुत बड़ी बात है। का हुआ है? का हुआ है भैया? एका तू सब बताओ जानी। नहीं, डायरेक्टर साहब आपे बतावें। भाई साहब, आज विश्वकर्मा पूजा है, आज के 25 दिन से दुर्गा पूजा है। हाँ। ओ गाइस। अब एक, लेकिन यार हम एक कंफ्यूज है यार। का भैया? बड़ी सोचे वाली बात यह है। अब की एक असमंजस वाली चीज है, अगर तू सब एमे से जितना जने हाँ बताई देबे तो हमरे तरफ से हम बताएंगे। हमरे तरफ से पहले बात न सुने, बताए में हम बताएंगे। जान गए क्या कहना, इनका कहना क्या चाहते हैं। अगर एका बताई देबे तो हमरे तरफ से 300 रुपये गिफ्ट वाउचर। ठीक, ठीक, हम बताओ, हम बताओ। कहा चाहते हैं? हम बताओ। हाँ। चलो आप प्रश्न पूछे, उत्तर हम दे। ना, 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 तो फिर भाई, मतलब, हम क्या बोलना चाहते हैं, आप लोग उसको बताइए कि हम क्या बोला। यही बोलना चाहते हैं। आप यही बोलना चाहते हैं। एक जन को मौका दिया जाए, पहले विधायक आप बताइए। आप जो भी बोलना चाहते हैं, वो आप बोलिए। नहीं, मैं बताऊंगा। गाइस, मैं बता रहा हूँ, इस बार क्योंकि एक मिनट, एक मिनट, एक मिनट। रावण और महात्मा गांधी के युद्ध होने वाला है। हाँ। दोनों में जंग छिड़ गई है। वो कह रहे हैं कि पहले मैं मनाऊंगा, वो कह रहे हैं पहले मैं मरूंगा। आप समझ सकते हो, दोनों महात्मा गांधी जयंती और दशहरा दोनों साथ में है, एक ही दिन। हमारे गंगू भैया यही कहना चाहते थे। गजब यार, ताली। भैया यार, एक तो बहुत पता रहा ना, ये बहुत पता रहा। भाई, बताने जा रहे थे। एमे अब आधा आधा बटे। ना, अब एक तू सब जाना कि आधा आधा बटे। डेढ़ डेढ़। नहीं, नहीं भाई, तू गलत बोले यार। भाई, हमका पता रहा, ये कहे वाला। जेका मौका दे गया। नहीं, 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 नहीं। देखा भाई, कैमरामैन तो यार कैमरामैन रहा। और क्या? इशारा से काम ना होत, बोले से काम होता है। हाँ, ये पहले सुना। अरे हाँ। ऐसी बात नहीं है गाइस। नहीं, गाइस, देखा, अब गूंगा गा दुकानी चीनी खरीदे। ठीक। अब इशारा कैसे खरीदे, बतावा? सही है। अरे, अब चीनी कैसे खरीदे गूंगा? बात कर रहा है ना भाई। ना, ना, चीनी कैसे खरीदे गूंगा, एक का बताओ। काहे के? अरे चीनी ले आवा, एक मुट्ठी कह दे, हमको चीनी। ना, ना, ऐसा नहीं खरीदेगा। कुछ ना बोले। यानी बताएगा कि मैं चाय बनाने वाला, काहे? गूंगा चीनी लिख दे, हमको शक्कर दो। अरे, जब पढ़े ना रहे, अनपढ़ रहे, अच्छा, गूंगा लिख देगा हमको, नहीं, गूंगा लिख देगा चीनी और हमें शक्कर दो। नहीं, नहीं, मैं कहूँ, आपको पता ना, बड़े तेजी से गूंगा अनपढ़ रहेगा तो क्या करेगा? आधा घंटा पहले ये बात करें भैया, दशहरा हूँ, गांधी जयंती। तो भैया, बहुत अफसोस की बात ये है, बहुत टेंशन की बात ये है। साला कल सपने में यार हम एका सोचे है, साला 2 अक्टूबर गांधी जयंती और 2 अक्टूबर दशहरा। रावण मरिही तो जन्म लेही। नहीं, गांधी जी बोल दिए, अगर मैं मेरे को नोट से भाग जाऊंगा मैं। हाँ भैया, ये निवेदन है, दशहरा कम मनावा जाए, लेकिन गांधी जयंती ज्यादा। काहे का? कह दे हैं कि अगर हमका न मनावा जाए तो हम नोट से भाग जाए। जे एका जान ले, जेबी में अगर गांधी आए, तोरे साथे आंधी आए। आंधी आए। हाँ। नहीं तो एका जान ले, सब भाग जाए, तो फोटो मार लागे। ना, ना। तो लेकिन ओकरे खातिर यो जानत है ना, जलियांवाला बागो कांड करे के पड़े तोरे साथे। बड़े बड़े बाहर अबे तो जलियांवाला के जलियांवाला बाग का था, की का? जलियांवाला बागो उनका नाम भाई, हम कुछ नहीं जानते, बस हमको नोट में आना है और इन लोगों को दिखाना है। नोट में ना हुए तू, एक जगह जरूर हुए। थाने में? थाने में ना हुए तू। इतना बड़ा काऊ बना तो जोने मलवा चढ़ावा जाता है। फोटो। फोटो में जरूर हो जाती है। Photo frame. हाँ, फ्रेम, फोटो फ्रेम में जरूर हो गया। इन लोगों का चले जैसे गाइस, तो हम लोगों को इधर टांग देंगे यहीं। हाँ, फरंडा, तो आज मैं लड्डू खाने जाऊंगा। फरंडा? फ्रेंड का हुआ? Guys, guys. Friend, ये हमारी अवधी भाषा, गाइस। हाँ, तो मैं मोहन विश्वकर्मा जी हमको स्पेशल बुलाए हैं लड्डू खाने के लिए, तो 12 बजे का टाइम है। तो भैया रे, सबका एक अंतिम बार बतावा चाहते हैं, हमरे यहाँ बहुत बारिश होता है। हाँ। आज प्रोग्राम रहा ना, तो पूरी टीम हुआँ जाए के वीडियो शूट करे के रहा ना, तो जाए ना पावत है। कैमरामैन, एक बार बारिश दिखा दीजिए। बहुत बारिश हो रही है। पूरा जूम करके दरवाजा खोल दीजिए। नहीं, नहीं दिख रहा, हटिए। नहीं दिख रहा, कहाँ पंडित मछली मार रहे हैं क्या? ये देखिए। बहुत जबरदस्त सुबह से बारिश हो रही है, इसके लिए वीडियो शूट नहीं हो पा रहा है, तो हम आपसे निवेदन करेंगे कि आप हमारा ब्लॉग देखिए, ब्लॉग में भी अपना प्यार दर्शाइए। गाइस, मैं आज इस दुकान में कुछ चुराऊंगा। ये नहीं बता सकता हूँ क्या चुराऊंगा, लेकिन चुराऊंगा आरी बगल अगर हाँ गाइस, मैं इनका साथ दे रहा हूँ, इस दुकान में चोरी करूंगा आज, कुछ जरूर चोरी कर सकता हूँ। हम लोगों में से किसी को पता नहीं, खाली हमको ए भैया, ए भैया, एक चीज है, अबे तो एक महीना पहिले हमरे किराना दुकान में चोरी भई रही, 45 से 50 हजार लग गए। अब के हमका लागत है ये विधायक और झुल्लुर काका लग जाइए, पूरा जूता चप्पलवा साफ कर दिए। मैं दिखा दूं मैं क्या चुराने वाला था आप लोगों को। ये रहा झोला भर पटर। देख सकते हैं। इसमें से आधा मैं ले लूंगा, चाहे आज मर्डर हो जाएगा। देख सकते हैं गाइस। ये मेरे लिए आया है। बहुत खाने में बहुत स्वादिष्ट है। रिश्तेदार मेरे लाए हैं कि ले जाओ घर खाओ। भैया रे, आपन प्यार दुलार एका जितने हम सब कामना नाई करे रहे, जितने जेकरे बारे हम सब कबो सोचे नाई रहे, हमरे अभिषेक कॉमेडी शो के वीडियो में इतना प्यार दुलार सपोर्ट आप सबको मिला है कि आप सबके प्रशंसा हम अपने शब्दों से, ना हमारे पास शब्द है, ना हमारे पास आपको बताने के लिए कुछ सामान है कि हम आपको दिखा सके कि आप सबका प्यार सपोर्ट कितना आया है। बस यही दिखा सकते हैं कि हमारा वीडियो, हमारा चैनल बहुत तेज़ी से आगे बढ़ता हुआ, 1 साल का टारगेट हमने 3 महीने में, 2 महीना हुआ होगा। लगभग 2 महीना, 10-15 दिन। आप सबके प्यार दुलार से 1 साल वाला टारगेट 2 महीना 10 दिन में पूरा हो चुका है। चैनल भी मोनेटाइज हो चुका है, सब कुछ हो चुका है। बस जैसा आप सब प्यार दुलार अभिषेक कॉमेडी शो 8 को दे रहे हैं, बस इसी तरह अपना प्यार दुलार अपने इन छोटे छोटे बच्चों का, भाइयों का उत्साहवर्धन करते रहें और प्यार बनाए रखें। नमस्ते। नमस्ते गाइस। नमस्ते, प्रणाम। हर हर महादेव।